चले हम साँप के बिल में हाथ डारे जी, गुनहगार के मारे जी, हाँ जान से मारे जी। चले हम साँप के बिल में हाथ डारे जी। ला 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 ला। कवन गावत बजावती है हो? एक बात बताओ रे बसंतिया, अब ई लाठी वाठी लइका कहाँ जाती है? ए अम्मा बोलेन तब गनवा गायन, जाइत बाटे साँप का बिल मा उंगरी डारे। देखित है अम्मा हमरे बचि का आइब कि मरि का। तारी काटा, मरि जाबू तब अइबो कैसा है? अरे अम्मा कहको त हुआ, कहइ त दिया करौ। अरे मर नाई जाबै, आ मरि जाबै त कौन बड़ी बात होइ जाए, वैसे भी तुम हाथे कहाँ ही हुआ मनी का। हाँ हाँ हमारे माई, अच्छा एक बात बतावा, तोहरे लोग इहे जेली का साड़ी ऐसा पहिने रहबू हो, हाँ? और तोहरे लोगन का कपड़ा लत्ता नाई बाटा? जा, जा नहाए धोए के बदल बदल लिया जा। मने आज माता जी आवत ही हैं, तब तोहरे लोग ऐसे रहबू गन्नौरे, उहे जौन जेली का साड़ी रहा, उहे पहिने रही जाबू ऐसे। ए अम्मा, कहेन जब मिली गए बाटे, त तार ली अच्छे से, कहाँ रोज रोज जेली का साड़ी मिली पहिने करी अम्मा। नालायक होत रही हमारे बिटिया, नालायक। ए, तुहैं का मालूम अम्मा, तनी लायक बाटेन हमरी, ए? जानी जाती त काहे आज कहती हो? ए अम्मा, पूरा गाँव अंदर तू घूम अइबू, तबो केउ जेली का साड़ी ना पहिनत मिल गई। हमरे देखा कतनी लायक हन कि जेली का साड़ी पहिन लिहे बाटे। सही में तन्हन का दिमाग उमाग नहीं बाटे। राम जी तन्हन का दिमाग दीना कि ढेला रे, हाँ? कि गठिया वठिया में बाटे दिमाग तन्हन का। ये अम्मा, हमन के दिमाग इतना बाटे कि उतना तेरे पतोहियन के ना बाटे। अगर चुगली करे के होई त जा कह दिया पतोहियन से, कह दिया ऐसा बसंतिया कहत रही, लेकिन दिमाग हमन के बहुत बाटे, तबे त जाइत साँपे के बिल में उंगरी डारे। अच्छा ठीक है, समझ गए, लेकिन हमें बताई देता जात कहाँ है? ये अम्मा, मुजरिम पकड़ा यात्रा निकारे बाटेन हमरी, रैली निकारे हन रैली। अब हमरे दोनों बहिनी आपन दिमाग लगाई के वह मुजरिम के पकड़ब, वह गुनहगार के पकड़ब, जवन गुठुली के लड़िकवन के खपड़ा पर रख दिए रहा। हमरे तो रहे नहीं अम्मा, लेकिन ते तो यकीन करबे नहीं। बहिनी लोग, भैया लोग, यकीन करे लायक रही तब तो यकीन कर। अच्छा ठीक है, यकीन कर या ना कर, तोरा गोड़े नहीं गिरे जाइत बाटे अम्मा, यकीन कर अम्मा, यकीन कर। जेली में तो चली गयन, जेली का साड़ी पहिन लिहन, बस वही पे गुमान रहो, उतान रहो, जाने। अब राह छोड़ हमारे, राह छोड़। आज वह गुनहगार के पकड़ब, वह मुजरिम के पकड़ब, जौने के वजह से हमरे जेली के साड़ी पहिने बाटियन। जब तक पकड़ न लेबो का, तब तक नहाए धोए के हम दूसर साड़ी नहीं पहिनब। तनिक वनहु त खवाई दी जेली के हवा, बताई दी जेली के हवा के आनंद के का कहती हैं। देखा ऊंच नीच हरकत फिर से न कइ दिया हमारी बिटिया, नहीं फिर से जेली का हवा खाए का पारी। का करी हमारे बहिनी? हाँ, वह हमारी बिटिया हई, बहुत बाजा हई, लेकिन का करी, अपने कोखिया जन्म दिहे बाटेन, पाले पोसे हन, बड़ी किहन, शादी बियाह ही हाथे से किया हन, ही हाथे से उनके लोगन के पढ़ाएन, लिखाएन, पालेन, पोसेन, खवाएन बहिनी, जियाएन। चिंता फिकरिया ता रहबई करी ना, भले भतारी काटा लोग ना जोरा का पैसा बराबर, रद्दी बराबर हमें ना माना। हाँ? रुकी जा, रुकी, नहीं फिर से ऊंच नीच हरकत कइ देबो। रुकी जा, धमारे ना ने उधर आइत बाटे, हमहू बजाऊ लोग, आइत बाटे तोहरे लोगन के पीछे। का है ना बहिनी लोग, भैया लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कइ दिया, वीडियो का लाइक कइ दिया, और हाँ, एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर कइ दिया वीडियो मा। बिहान, बिहान आई कमेंट वाला नाम, आज तो नहीं बोले पाएन, लेकिन बिहान से डेली आई, डेली। हाँ? टूटे डाल की बनी सीढ़ी, सीढ़ी पे हम चढ़बे हो। आज चाहे जवन होई जाए, फल तूरी के मानब हो। केतनी हम होशियार होई गए बाटेन, केतनी होशियार होई गए बाटेन। अब का बताई दादा, यही देखा बहिनी लोग, भैया लोग, मुजरिम पकड़े का नया तरीका। उनके घरे जतना फल फूल फरा रहे, तूरी लियो तूरी, वैसे अब कबूल दी है कुल जवन करे बाटी। वाह, वाह चंपा कली, तुहैं शाबाशी दिया लायक बाटे। यतना नीक तू काम करत है, जैसा ई लागत है, तोहरा दिमाग नहीं, दिमागे का गोदाम बाटे तोहरे लगे। भतारी काटा, हम्मा शक तोहरे ही ऊपर बाटे। अगर तू होबू ना, त फिर जानी जायो नट्टी काटब ही नवरात्रि में तोहारी, जैसा माता जी रछछवा काटे रही, भले भौजाई हम्मे ना बक्साए। एक बात बताई बहिनी लोग, भैया लोग, हकीकत हुआ भले आप सबका बुरा लागा। हमरे घर परिवार वाले बहिनी लोग, भैया लोग, जैसे होइ गई मोटका भौजी, ललका भौजी, दखिनहा भौजी, गुठुली वगैरह लड़के, हमार माई, दादा, हमार भाई, सबका परेशान खाली हम कइ सकित, हमार बसंतिया कइ सकत ही। दूसर का परेशान करे आई त जान से जाई। मोटकनी का परेशान करे के जिम्मा खाली हम उठाया बाटेन। हमार भौजाई हो त हम परेशान करब, बाइली का परेशान करी त जान से जाई, ई गारंटी बाटे चंपा कली। ए दीदी, हमहू आई गएन दीदी, हमहू आई गएन। आई गए त का परछी? नहीं परछ ना दीदी, लेकिन हमहू आवत बा तूरब। चल दीदी चल, मिलके हमरे तूरा जावा जाए। वैसे दीदी तो सही अंदाजा लगाए बाटे, ई घरा वाले हमरन के संगरिया ऐसन कीन हा। ते हमरे पे शक करत है, हमरे पे, तौने पे। शक नाई करित है रे दीदी, कन्फर्म करित है, कन्फर्म। हाँ, त कन्फर्म हम कहित बाटे, यही घर वाले देखे जरत ही हमनी का, त हमनी का फंसावे के नाते ना, ऐसे किहे हैं इनी, यही घर वाले हूँ। तोहरे लोग का करती हो, हो? हे, तोहरे लोगन के इतना हिम्मत बढ़ी गए, हमरे ही घरे आई के पीछे से फल तूड़त है, पीछे से। नहीं तो तोहरे लोग का चाहती हो जाए तूड़ी? देख लिया ही है, सही में तोहरे लोग बड़ी खतरनाक ही हो। हाँ नहीं तब केतना तोहरे लोगन का सबक सिखावा ना, आपन रंग ना बदलबो, यही रंग में रही जाबू तोहरे लोग। हमहू देखी तब किया बोली। हाय, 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 तू बोली हो भला भाई, तोहरे तो ढेर मोटे मोटे चोटी बाटे, कै चोटी बान्हे हिउ ददई? देखो रे चंपा बसंतिया, तोन्हरे ऐसे हमरे पतोहिया के मजाक ना उड़ाई सकती हो जाने। तोन्हन के बारी है तो तोन्हरे अपन बारे सियावा, हमरे पतोह के नाई है तो नाई सही। उलुलुलुलुलु, के बोलिस? ओहो हो, मुँह का दाँत ना झरा होता तो और बोलती तू। घोर बेइज्जती बाटे, बेइज्जती पे बेइज्जती बाटे। हमरे घरे आई के हमरे फल तूड़ी के, हमरे ही का देखा चिनवटी काटत ही हो। ई का करत हइन हो बजावे? इही के नाते आ रहिन दादा, नरे त चोरी करत हइन, सानसाही चोरी करत हइन बाप। का बताई सासू अम्मा, चाहे ई कनवा उखाड़ लिया, चाहे ऊ कनवा उखाड़ लिया, तोहार बिटिया हई बाजा, नाई सुधरे वाली है। ऐसा ऐसा लड़ाई झगड़ा करवइहैं रोज हमन के घरे से। आय, कम से कम नवरात्रि मा तो ऐसा ना करे, 9 दिन, 9 दिन तो शांत रहा। ए हमार सासू अम्मा, तोहार बिटिया तो निहायते नालायक बाट। हाँ, नालायक बाटी बहिनी, बाटी नालायक भतारी काटिनी, नाई ते ऐसा इरु गैरु गरियौते नाई आय आय घरा। अरे वाह माई भैया, मुड़े में का बात? आ नाई भैया कहिनी, टेंशन ना ले ससुरी के नाती, अब अगवाई गिरी, लेकिन तोहारे मूड़ त छिल ढारा एक बार ना गिरी। दरअसल तोहरे लोग हमार बेइज्जती करत ही हो, हमरे बारे नाई है त एके मतलब ही नाई है तोहरे लोग बेइज्जती करब। अरे त घर का पतवा हो, दुलहिन हो त मुड़े पचरा रखे रहे चाही ताकि केउ बरवा ना देख पावे। टकला देखावत है टकला, हैं? वही टकला मरद फिदा करत बाटी। हाँ, मरद फिदा करते हैं, टकला पे मरद अब हमरे गाँव का फिदा होई हैं। घोर बेइज्जती बाटे दादा, गजब बेइज्जती बाटे। अब्बा रूपमती कहित बाटे गंगाराम के बिटिया का, कहित बाटे कि तोहर बिटिया हमरे पतोह कैसे बोली। वैसा के बात कही, हमार माई खुद हमारी इज्जत नहीं करत, तोहरे कहे ना कहे कौनो फायदा नहीं है। और हाँ, अबहीं त फल तूरित बाटे, मालूम है ही नवरात्रि में खाए खातिर बैठा रही पेड़वा ना, पूरा फला तूरी लिया भाई, बाद में हिसाब किताब चुकता कर। कहा सासू अम्मा, एन्हरे कौने हिसाब किताब का बात करती हैं? आग लगाई जाए, हमहू के ना मालूम, कहूँ वही दिना वाला बतिया त एन्हरे जान नहीं गई हैं। अब का होई सासू अम्मा, का होई अब? अरे बहिनी, अब का होई का, हमहू के ना मालूम बाटे। बड़की जीजी है नहीं बाटी, नहीं तो ऐसा तमाशा देखती फिर से गिरती उनके आँख वाँख करियाई जाता है। कौनो बात नहीं ललका जीजी, अच्छा है बड़की जीजी है नहीं है। आ खुसुर फुसुर के नानी बड़ी सयानी, का बतुआत हयू, का बतुआत हयू? ले आई भुरका भरबू पानी। वैसे तोहरे लोग के कहे के मतलबवा का बाटे हो? का हमरे किहे बाटेन? आ कैसन हिसाब किताब के बात करती हो? देखा चंपा बसंतिया, तोर माई सबर करी तोन्हन के कांड, आ तोर भौजाई सबर करी, हम ना सबर करब, ना तोरे घरिका होई, ना तोर पटीदार होई। हाँ, मानी था पड़ोसी होई, टोला पड़ोसी, एके मतलब ही नाई बाटे, या के सीना जोरी करबा। अबहिन चंपा बसंती का सीना जोरई देखियो कहाँ हो चाची? या चंपा बसंती का सीना जोरई देख लेबू ना काकी, त बरी जाई तोहरे दिमागे के बाती। देखा बहिनी, अब तोहरे लोग बहुत दूर भाई, ले लो फल बटोर ले, आ चली जाए, से चली जाओ, बहुत होइगा तोहरे लोगन के, अब नाई हमरे सुनबै जानी। नहीं, अबहिन त देखती जा धीरे धीरे हुआ त का हो। का करे चाहत हो रे तन्हरिया, का करे चाहत हो? गौवा जवारा में हमार बहुत इज्जत बाटे, हमार इज्जत ना माटी में ना मिलाओ जानियो। अरे हमारे ताता हो ताता, मने ई ससुइया पतोहिया हमरे बिटिया डराती हैं, कौनो कांड त नाई किहे रे पतोहिया। आग लगाई जाए सासू अम्मा, तोहर बिटिया खुदा डरावनी है, त डराबे करी है ना। देखा, अबहिन त हमरा जाइत है, लेकिन 5 मिनट बाद एक देखब, चली जाए तौली भरे में, नहीं जानती नहीं है, पुलिस का बोलाई, पुलिस का।